आप लोग का यूट्यूब चैनल पे स्वागत है। जय श्री राम। आप लोग अपना प्यार दुलार देना, आप लोग के प्यार दुलार आशीर्वाद की बहुत ज़्यादा ज़रूरत है। हमार बुआ कैसे गावत हिन, इनके बारे में लिख के आप लोग ज़रूर बतइहें। और जौन ज़रूरत होइ गाना सुने के, हम ज़रूर सुनाउब, आप लोग लिख के देइहें। और आप लोग की सपोर्ट की बहुत ज़्यादा ज़रूरत है हमको। जैसे सबका सपोर्ट करते हैं भैया बहन, आप लोग सब दोस्तों हमारा भी सपोर्ट करिए। हम आप लोग के बिना अधूरे हैं, आप लोग हमारे परिवार हैं। आप लोग स्वस्थ होंगे, मस्त होंगे। प्रभु राम सीता जानकी के आशीर्वाद आप सब पे, परिवार पे पूरे बना रहा। होली की हार्दिक शुभकामनाएँ, आप लोग को बहुत सारी बधाई और रंग गुलाल के साथ हम आप लोग को होली की बधाई दे रहे हैं। जय श्री राम। हाँ, हम बहुत प्यारा सोहर सुनाने जाए, सोहर ही कही ना, जो कंसा के कृष्ण जन्म। जेहि दिन कृष्ण जनम लीन्हे देवकी महल बीच, देवकी महल बीच हो। जेहि दिन कृष्ण जनम लीन्हे देवकी महल बीच, देवकी महल बीच हो। अब जगमग जलई मसाल हो, सहर मुरली बाजई हो, सहर मुंशी बाज। अब जगमग जरई मसाल हो, सहर मुरली बाजई हो, सहर बंसी बाजई हो। सातई पूत कंस बध दीहे, अठवे जन तुहीं आय, अठवे में तुहीं आय हो। मोरे बेटा काहू करन बदे आय हो, सहर मुरली बाजई हो, सहर बंसी बाजई हो, सहर बंसी बाजई हो। कंसक करबई विध्वंस हो, गोकुल पहुँचउबई हो, गोकुल पहुँचउबई हो। सब देवता कई बांदी छोड़उबई हो, तोहई लेई चलबई हो, तोहई लेई चलबई। सब देवता के बांदी छोड़उबई हो, तोहई लेई चलबई हो, तोहई लेई चलबई हो। जेहि दिन कृष्ण जनम लीन्हे देवकी महल बीच, देवकी महल बीच हो। बहिनी जगमग जलई मिसाल हो, सहर मुरली बाजई हो, सहर बंसी बाजई हो, सहर मुरली बाजई हो, सहर बंसी बाजई हो। आप लोग को जय श्री राम। जैसे लगे कमेंट में लिख के जरूर बतइहें, भूलिए नहीं। आप सबके अवधी में सोहर कैसे लगा? हमार बुआ देखा, विनम्र निवेदन आप सबसे करते हैं ना, आशीर्वाद भी देते हैं, आप सब सुखी रहिए। बुढ़ापा ही इतना हमरा सहयोग करत जा आप सब सुखी रहिए तो हम भी खुश रहेंगे, सुखी रहेंगे। आप लोग की जरूरत बहुत ज़्यादा है। आप लोग के सपोर्ट के बिना हम कुछ नहीं हैं, हम अकेले कुछ नहीं कर सकते हैं। जय श्री राम। खुशी में हमहू खुशी रहब, थोड़ा हमरो खुशी रचिया आगे बढ़ाई देत जाया।